खेले ऐसे रानी गुड़िया ऐसन। अरे नानी लोग, कब से बिटिया के लिहे बैठी हई हम, अब्बे चिल्लाए लागे, तब के संभारे? अबही तोहरे सबही पीस नाय भऊ, कब से बैठी हऊ पीसे? हमरे सबके एक ठो जमाना रहा है, इतनी बेरी मा तो दुई बोरा पिसान पीसी डारत रहेन है। पौवा छटा के लइके बैठी हई, वहू मारे हई महाभारत करे हई दोनों जनी। अरे तो बूढ़ा का करी, एक तो भूखी पियासी है और दूसरे जात वात चलबे नाई करता है। हाँ, तो लागत है करिहइये टूटी जाए पीसत पीसत। तब हो बड़की जीजी, और जतवा केतना गाढ़ चलत है। ए बहिनी, चाउर का पिसान हुए, चाउर का पिसान बहुत गाढ़ चलत है, एका जान ला। मुला दाल वाल तो भले है, फिर चले मा दरी के बहाई दा। मुला पिसान पीसे मा तो कचुम्मर निकरी आवत है, कचुम्मर। हाँ? हाँ नानी लोग, भल कहू, फुलवा रानी होय होय आइन हऊ सब जनी, तबे तो पिसान नाई पीस पावत हऊ 1 किलो। तो कहूँ दूनो जूनी पीस पीस सबका रोटी पोए पोए खवावे पड़ते, तब पता ना काव करतू तोहरे सबही। अरे तो बूढ़ा, तोहरे सबके जमाने मा है चक्की वक्की रहबे नहीं कीन है, जतवे के सहारा रहा तो अपन पीसती रहू है। हमरे सन के जमाना मा चक्की होई गा है, तो के घरे पीसत है आजकल? जा देखा, केहू के घरे मा जौन है जात वात गाड़ा है, केहू के घर मा आजकल जात मिले ना बहिनी, काड़ी मिले। अपन जमाना जाए तो बूढ़ा, तोहरे सबके जमाना तो कुछ रहबे नहीं कीन है, तो का करतू ना पीसतू खुनतू तो। ए नानी लोग, बोली सी घुघटाही, बहुत बोलत है टुआई टुआई घुघुटे के नीचे से। हमरे सबके जब जुग जमाना रहा बहिनी कि दूनो जून बिना चाउर कूटे बहिनी और बिना पिसान पीसे न रोटी खाए के मिले न भात। और कहि दे बूढ़ा कि वो धरवा जाए के पीस डारा धोए सफाई के, बहिनी धोई, बीनी, पछुअरी, तब जाए के बहिनी सुखवाई, तब जाए के बहिनी पिसान पीसत रहेन है, तब जाए के रोटी बनवत रहेन है। और ना बनाई तो बहिनी, तो बुढ़िया जौन बहिनी काल बूढ़ी रही है कि जान ला कि खटिया खड़ी कइ दिया तो खटिया। जो कहा बहिनी कि बुढ़िया कहियो सुबीते हमरे सबका 6 बजे तक बहिनी सोवे दिहे हुए। अब बहिनी जहाँ 3 बजा तहाँ गोहर्रट चालू कइ देत रही, उठत जा सबही, उठत जा सबही। अब बहिनी कैसो कैसो 4 बजे बहिनी उठ के चली सैती, माजी, पीसी, कूटी, तब जाए के बहिनी कहूँ आगी बारत रहेन है। अब आजकल के जुग के पतोहन के देख ले बहिनी, 10 बजवा बहिनी, 10 बजवा सोए सोए उठी है, आँख मीजत की नी 12 बजे तक एक कुल्ला चाय बनाए के देइहैं। और वहू बहिनी जगजीतन सब बनी है, जगजीतन। ऐसे लागत बहिनी पहाड़ ठेलती हैं सब जनी, जौन बोली बोलत ही। इतना आजकल के जुग जमाना बहिनी सुख सुविधा होई गबा, तब केहू पतोह के मुँह सोझ नाई रहत। हमरे सबके बहिनी जुग जमाना मा है ना खाए के सुबीते बहिनी खोजी हुए और ना बहिनी सुबीते पहिरे का। जानू, तब बहिनी मजाल ना रहा कि जबान उबियर देइत। जौन चंडाली सास रही बहिनी कि जिभिये खींच लेते। जौन बनवारी के बाबू से बहिनी कही कही के ऊ मरान मरावत रही, ऊ कुटान कुटावत रही बहिनी। लोथार लोथार यही अंगनवा मा है बहिनी, पटक पटक मारत रहा दहिजरा का पुतवा। हाँ? आजकल बहिनी मजाल नाई ना कि पतोहन का कुटुक जबान बोली दिया क्या। तो है बहिनी बादिन का रही है, बेटवा पहिले आए के बहिनी नोटा चढ़ी लई है, कैसा से बोलू, काहे को बोलू। तब और का बूढ़ा, हमरे सब केतना सुन्नल, तोरे सबके जमाना में केउ मेहरारू रहत गई है? आही भतार काटा, कहाँ ऐसा मेहरारू रही डिहरी ऐसा से? तो एक बित्ता के कि डेढ़ बित्ता के, ऐसे मेहरारू आजकल के जब जमाना में है। तवन बेटवा दहिजरा के पूते पगलाई जाते, मेहरे के मुँह देखे ना कि बहिनी पगलाने आवे। तै ऊपरा काव करत है रे, तै ऊपरा काव करत है रे जुलफाही? आय? काव बैठी है छनिया पकड़े? ई नाई कि आए के जल्दी जल्दी टहल बूत कराए ले, अब्बे आगी चूल्हे के जून होई जाए। कौनी जून ये सब पूजा पाठ करिहैं, हम तो कुछ समझ न पावत है। अबहीं हमरे पिसाने नाई तैयार भया है। अरे तो सासू अम्मा, तू काहे परेशानी होती हो? कौन तू का चले के रीन्हे पोए के है? आ जौन करे के है हमहीं सब करबे, तू तो करे न जाबू कुछ, चुपाई मार के बैठी रहा। का करे बूढ़ा, उनके बैठो रहाई से नाई होता है बिना बोले। हाँ, ना है तो अबहीं ना मेहंदी लाग, ना एशियल फेशियल भय, सोचे रहन ब्यूटी पार्लरे चली जा बहिनी, वहू जाए के नाई रोजी भई, यही कामे के दिशा। तो वैसा करिया कब्बर है, दूसरे हम कुछ मेकअप सेकअप नहीं कराए पावत है। अरे ब्यूटी पार्लर तो हमहू जाए के रहा रे दखिनाही, हमहू तो नाई जाए पावत है, देखत तो है। हर त्योहार बहिनी ऐसे बीत जात है, कुटने पिसना करत कर जरे जाए। मेहरारू है कि सारा दिन बहिनी ब्यूटी पार्लर में लगाई देती, दकानी काव काव फेशियल, दकाव दकाव निपोरा बहिनी झटोरा, दकाव दकाव कुल करावत ही। हमरे तो नउवे ना आवत गति के। अरे बड़की जिज्जी, जल्दी जल्दी पीसत जा, ना तो अब्बे मेहदिया वहदिया कब तोहरे सबही। अबही देखा फेसियलवो नहीं भय बा तोहरे सबके। हम तो आपन जान ला कइ लेले है, कैसो कैसो लीटा गोदा बहिनी, बहुत नीक ना कइ पाए है, मुला का करी। चले जाए, अब बिटिया उटिया छोड़ के ही चली जाए, आपन देख जाओ सबही। हाँ। अरे तो सासू अम्मा कवन इहाँ पहाड़ उठाए हउ? अब बैठी तो रहा का है तुमका? अब बैठी रहा, बिटिया वैसे खेलत है। कहाँ हमार बिटिया रोनही पिटनही है? नानी लोगन के अपने कुछ ना है, अबही सौक सिंगार पूरा भया है। सोच रहे हैं हमहू कुछ भौंगे वौंगे नोचाए वोचाए लेबे, तंची हमहू सुन्नर मुन्नर बनि जाबे आज करवा चौथ के दिन। मुला देखत हऊ बहिनी, अब कैसे का करी? गदहरा खिलाई कि चली सौक सिंगार देखी? अच्छा, तो सासू अम्मा भौंगे वौंगे सेट करावती हैं आज। ओनहू बहिनी कुल करिहैं, मेहंदी वेहंदी रचइहैं। कहा सासू अम्मा, मेहंदिया वेहंदिया कब रचउबू? अरे हमार नानी, पहिले तोहरे सबके पूरा हुए सौक सिंगार, फिर हम करबे। तोहरे सबके आगे हमार रोजी होए करे का कुछ? ए, तो हम का करे है बूढ़ा, जाए के कराऊ तो जैसे मन कहे तैसे। हम का तुमका मिनहा करे है कि ना जा करावे? तै का मिनहा करबे रे, तै का मिनहा करबे जुल्फाही? लागत है बुढ़िया आज बजवैया बा केहू ना केहू से। हाँ, करवा चौथ जगवैया है बूढ़ा बैठे बैठे। सही कहू बड़की जिज्जी, बाकी कौनो त्योहार ऐसन बीतत है कि जौने दिन बूढ़ा बाझे ना केहू से। ला भौजी, तोहरे सबके मेहंदिया वेहंदिया रचि देई, तो वही लागे आज हमरे सखी खिया जाए का है। उन्हों के भौजी वौजी भूखी रही है, तो उन्हों के मेहंदी वेहंदी लगावे के है। आवा बहिनी, आवा, आवा बहिनी, बैठा 2 मिनट, रुका, ये देखा पिसान पीसत है, पीस हो जाई, फिर रचवाई मेहंदी वेहंदी। अब बहिनी, धगवा वगवा ला हो? के तो धागा भौजी? ये उहे धगवा जौने से भंगवा वंगवा सिट्ट कीने जात है बहिनी। हाँ भौजी, धगवा वगवा ला है। अब पहिले तोहरे सब वहाँ से उठबू तब बताओ कि वहीं बैठे बैठे कुल कराई लेवैया हो। अरे नाही बहिनी, आवा तू बैठा तंची पानी वानी पिया, तब वही लागे हमरे सब देखा पीसी भई के है। अरे नाही भौजी, पानी वानी नाही पिए का है, ना एक एक जनी के तब तक हम निमकाई। काहे से तीन जनी हो तो अब कुल करे मा तो बहुत टेम लागे। बहिनी, हो वह देखा, वह लड़की बैठी है मेहंदिया वेहंदिया लइके, ओके पहिले कुल सिट्ट सुट्ट कई दिया बहिनी, और जौन है इसियल फिसियल कुल कई दे जौन होत हुए, जवन जवन। तब वो बहिनी तब तक हमरा सोना अपन निमक जावे, तो हमरा सोना के कराई लेई थे। वो देखा ललका भौजी तो छनिया पे चढ़ी के बैठी है मेहंदी वहंदी ले। अपने रच वच डार के का भौजी, तब तो जब रच लिए तो रच लिए जैसा वही, हम चली जाई दूसरे खिया। अरे नाही बहिनी, रच वच नाही पाई तो हम तो वैसे जो माता मेहंदी लइके बैठी रहे, अंदाजत रहन बहिनी, अंदाजत कि देखी बहिनी लगाए उगाए पाई थे कि ना। अब तू आई गो तो आवत है नीचे में लगवाई थे। अरे गुठला बहिनी, तंची हमरा कुछ कह दिया तू बहिनी, फेसियल उसियल दकाव दकाव कुल हुआ थे अगर हम भाई से। वही लागे क्यों उन्होंने उनके सबके। अरे काकी, तू भूखी हो का करवा चौथिया? हाँ बहिनी, सोचत हई कि हम कुल कराए वराए ले बहिनी, अब तक तो ना कुल कराए। मुला कुल का देख के हमरा साध लागत है। तंची हमरा तंची कह वही दे तू, तंची हमरा मुँह मुँह चमकई लागत। हाँ, देखत हो कैसे चिथड़ान रहत है। बुढ़ापे में और मुँह पता ना कैसे होई जात है, कौने डिजाइन का बहिनी। ठीक है काकी, ना पहले तोहरे कह दी, तब ललका भौजी करी। बहिनी आवा। काकी, तंची मुड़वा नीचे हेया से कर तू, से कुर्सी और से टिकावत मुड़वा, वैसे कर तू तंची, तब भौंवा बनाई त। कथुआ से बनाउबू बहिनी? ई का ऑर्डर वाले है ई काकी? देखत ना हो इतना बड़ा का ग्वाला है। बहिनी बज्जर परा जाए, भौंग न सहू, हम ना बहिनी नचवाओ बचवाओ भी धागा सनी, जानू कि ना, रहा दे बहिनी, और जौन है जौन हुए, लगाए तंची मुहा हुआ चमके लागत, हुए हमरे लगाए दा बस, और ये तंची मेहंदी रच दी हथवा में। हाँ बहिनी, भौंग उंगे रहा दे नोचा का हमार। काहे भौजी? डरवा देखी के डराई गऊ? अरे यही डरवा से हम सबके बनाई थे, सबके। उ का है ना कि डरवा बहुत मजबूत होत है, टूटत नाय हाली धनी। आ उ जौन डरवा रहत है कवा, उ खुट, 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 खुट एकदम नोचा खुट से टूट जात है। तब यही नाते हम एका लइके बनाई थे। बूढ़ा चली रही भौंगे सट्ट करावे बहिनी, डरवा देख के हालत खराब होई गया ना के। ठीक है काकी, लावा तहर फेसियल कई देई बस। या काकी, अब तहर फेसियल होई गया, अब ऐसे लगाए बैठी रहो, हिलू डोलू ना। अब 15 मिनट के बाद एका निकाल देबे, तब तहर मुँह एकदम चमके लागे। अच्छा ठीक है बहिनी, तू जाओ नहीं, बैठी रहा। हाँ, हाँ भाई काकी, तू डरा ना। अरे, अरे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। बहिनी तहर बूढ़ा कहाँ चली गई? उ का बैठी है हमारे बूढ़ा, देखती हूँ ना, हुआ देखा मुँह करिया के है। हाँ बहिनी, मुँह करिया के है, देखी तो भला। ए हाँ? बहिनी, ई का होई गे तोहरे बूढ़ा का? अरे चटकीला, हमरे बूढ़ा का कुछ नहीं भवा है। उ का है ना कि करवा चौथिया खातिर आपन फेशियल उसियल करावती हैं। बहिनी, ई मेर फेशियल, ये बुढ़ौती महिया, बूढ़ा छटियाइ गई का? अच्छा, पर चटकिलिया भतार काटी, कैसो कैसो तो हम फेशियल उसियल कराए है, तो वहू ताई देख के मुँह बावती हैं। जरे जाए, कराउ तू ना बुढ़ंचा, हमार का ले लादे का है। देखा जौने टहली ताई यार है, नौकर भुलाइन गए। ए बूढ़ा, का कहूँ हमरे बिटिया का देखियो है? बहिनी, हम का जानी तोहरे बिटिया का, हम तो कब बस यही बैठी के दहरा खिलावत है, देखती ना हो। बहिनी, मोटकी ओटकी से पूछा, उन्होंने भले देखियो ताके हुए कहूँ तो बताई है। हाँ, सही कहो बूढ़ा। का होई गो बहिनी पुरबहा? बड़की जिज्जी का बताई, अब बिटिया से कहे रहन कि बहिनी रे, जय तंची सहादा का धान बहिनी, उनके फलाने के छता पर बहिनी फैलाए है सुखाए खातिर, जे उठाए ला। बहिनी तब से गए, वही 3-4 घंटा हुए वाला है, अबहीं अउतई नाई ना। सोचन कि आई जात चली, जल्दी से महतारी बिटिया मिल के बहिनी कूट काट लेत, पीस ऊस लेत चौरा के पिसना उसना। हाँ बहिनी, अबहीं उनके बबुआ बेचारू खाबुआ बनाए खाए हैं, अउती दई देती बहिनी, मुला देखाई नाई पड़ती है, कहाँ चली गए। का रे पुरबाही, कहूँ भागी वागी तो नाई गे केहू का लइके? यही से कही था बहिनी कि बिटियन का बहरे नाई पठवे का चाही। बहरे का बहिनी कुल काम अपना कई लिए उ भले है, मुला बिटियन का बहिनी न करावे। मुला बहिनी तोहरे सब जनी बिटियन का पठवा, तू जा बहिनी हे ले आवा, जा बहिनी हो ले आवा। नानी लोग तोहरे सबके करामात है, पहिले परकाई देबू, घुमौबू चारों ओरी, ओकरे बाद तब घरे घरे घर दुआरिया देबू, हेरबू उनका। नानी हरे का, कहूँ भागी न गहुए के होकर लय के। अरे नाही बूढ़ा, हमार बिटिया ऐसा नाय ना, आजकल के जुग के बिटियन की नाय, बहुत बेचारी सीधी सादी बउरही है। बहुत पुरबाहा, कहूँ ऐसा ना हुआ कि कहूँ खेते बारी के वार गहुआ बहिनी? जिज्जी, खेते बारी के वार गहुआ तब तक लौट न आवत, मुला इतनी जूनी होई गया, अबहीं तक अउबे नाई कीन। अब बहिनी तब कहाँ चली गई तहार बिटिया? अरे हे जिज्जी हे, अबहीं का हमरे सुधि आवत है। अरे 3-4 घंटा पहिले अपने घरा आए रही फुलंगिया ना, तो कल्लू के पूछत रही, तो हम कहेन बहिनी भोलू के साथे गए हैं कहूँ, जा देखा कहूँ, या तो खेते बारी होइहैं तो इबुली टिबुली बैठा होइहैं। हाँ बहिनी, जहना मामला गड़बड़े है का यार? हमका तो बहिनी दाल में कुछ करिया देखाता है। जाने रे दखिनाही, काव बड़की जिज्जी, कहूँ बहिनी कलुआ तो लइके ना भाग गए? हाँ? आई का कहत हौ जिज्जी? अतंची सुबह सुबह बोला जिज्जी, अबहीं हमार कलुआ ई कुल करे लायक नाई ना, अबहीं कई दिन का बटवाई कीन। जरे जाए, मिली जाए आज नानी, आज उनके हाथ गोड़ तोड़ के हम बैठाई देबे। हाँ, अरे मोरी बहिनी रे, अबहीं हमका जानती नाई नानी, हम जतने दुलार करी थे, उतने खुआरो फिर कई डारब आज उनके। हाँ, टंगरी तूर के बैठाई देहन, तो हम भैन का। बतावा ले, अपने मन के होई गए हैं एकदम मई से भतार काटो। आज जात हई बहिनी गांव भर में हेरब, कहूँ तो मिली है नानी हरे। कहो बड़की जिज्जी, जैसे ना हुआ वही टुबुलिया बैठा हुआ कलुआ फुलगनवा के साथ है। अब तो आज ओकर भद्दरा उतार देई है ये नानी हरे। हे बड़की जिज्जी, चलो तू हमरे साथ हवा। बहिनी, तंची रुका, तू हमारे सब ही चलत हई। देखू तो, देखी तो कहूँ टिबुलिया बुलिया पता ना बैठी है हमरे कलुआ के साथे। कलुआ हमरे कब बनाई से बहिनी घरे वरे ना आया है। अब भाई तो ऐसा भाई चलता हम चला चली। यहीं रही के का करब, जब तोहरे सब ही ना रहबू तो। अरे हे बहिनी हे, तू ना जा, अब मेहंदिया लगाई दे हमरे। भागा तू बौरानू, जात है कलुआ का फुलगेनवा का देखे कि यहाँ जो है तोहरे मेहंदी बैठ के लगाओ। अब आओ तुम लगाओ मेहंदी वेहंदी। बहिनी जब सब ही जात बा तो हम ही ना अकेला रही के का करब, हम जात है देखे। जाए, जाए। बहिनी मुँह चमकावत रहन, एन्ने भतार काटिन के मारा, उहो कुल दूर हब करे हैं हमार। तो तू का के बलावत बा बूढ़ा, तू बैठ तो यहीं बिटिया का लइके, तहार कौन जावे जरूरी है? तोहरे सबके पीछे हमारा गतिया है, चला रहा वही करत जा सब जनी। ए भुकट्टा हो, जहाँ चलत ही हो चला, बोलियो ना ज्यादा। जाए, जाए बहिनी, बुढ़िया अगमो चलत है, पीछे चलत है। फुलगेना, आज हम मानि गएन कि तू हमहिन से प्यार करत हू। हाथों में पूजा की थाली, आई रात सुहागों वाली, चांद को देखूं, हाथ मैं जोड़ूं, करवा चौथ का व्रत मैं तोड़ूं। ओ तेरे हाथ से पीकर पानी, दासी से बन जाऊं रानी। ऐ मेरी सांसों में मेरे कलुआ, मैंने कल्लू से वचन है लिया, जन्म जन्म हम साथ रहेंगे, सुख हो या दुख हम मिलके सहेंगे। हाँ? देखत हऊ करत हऊ दहिजरा के पुताऊ के, बढ़िया गुण के बाई करत हवा। सुनती हऊ बड़की जीजी? हाँ तौ रे दखिनाही, देखत हई जवन नजारा आया है कि का बताई। अरे मोरी मैया हो, अरे दादा हो, ई काव करती बा भतार काटी फुलगेनवा। अरे लोप कई दिया त बा लोप। अरे जीजी, एन्हन तो देखत हऊ करवा चौथ मनावत हैं। अरे मोरी मैया रे मैया, अरे चुप रहो रे तोन्हने। अरे बिना बियाहे न गौने का करवा चौथ मनावत हैं एन्हने, पगलाई गए कुल मिला। चला, इतना दिन का मेहनत हमार आज रंग लाए। हाँ, कहिए से मनावत मनावत आखिर में आज फुलगेना मानी नहीं गई हमरे। हम हई रानी तहर अढ़उल कई फुलवा, तू तो हऊ हमार फुलगेनवा हो। तुम सा कोई प्यारा कोई मासूम नहीं है, तुम जान हो मेरी तुम्हें मालूम नहीं है। लाखों है मगर तुमसा यहाँ कोई नहीं है, क्या चीज हो तुम खुद तुम्हें मालूम नहीं है। ओ तुम सा कोई प्यारा कोई मासूम नहीं है, तुम जान हो मेरी मुझे मालूम नहीं है। अरे मोरी मैया हो, हियाँ तो प्रेम प्रेम वाला गाना चलत बाय। हाय राम हो, अरे मोरी मैया रे, अरे दादा रे दादा, नकिया पोंछ लीस, पोंछ हमार, कटाई लीस नकिया हमार। अब हम कहूँ मुँह देखावे काबिल ना है बपई। अरे राम रे, कवन मुँहा लगाई के हम गउँवा टोलवा में निकरब अब। अरे जरियाई लीस, जरियाई लीस भतार काटी। अरे ननियवा नकिया कटाई लीस हमार। अरे ई कलुआ बौराई गवा बड़की जीजी। जरा जाए बहिनी, दुई के दोनों के अकिलिया भर भ्रष्ट होई गवा। मारा बहिनी, न बियाह न गवन, चला है करवा चौथ मनावे दोनों जने। छावा जल्दी से, और जो है पूजा उजा कइली तहार आरती वारती उतार दे, और जाई घरे, ना तो हमार माई बहिन अगोरतिन होए घरे बैठ के। अरे फुलगेना, मिठाइया उठाइया ला हो खवावे के ताई, तब आरतिया उतारी लेबू। उ तो हमेशा हहाने रहा था, जब बई देखा तब। लाए तो हई मिठाइया, देखत ना है उतना बड़ा का लड्डू धरे हई। लड्डू? कौनो बढ़िया मिठाई लावे के रहा, काजू कतरी, और ना तो छेना खीर उर लावे के रहा बढ़िया तुमका, रसमलाई रसमलाई, कलाकंद वलाकंद। रसमलाई कलाकंद ना तुमका अब्बे कहबा कि नहीं तो जौन मिलता है तौन खाइला। कैसे कैसे चोरी चुपा हम अपने माई के कुल सामान लेके आई करवा चौथी इनका पूजे, तब इनका ताई हम ज्यादा कहाँ से जाई वीआईपी क्वालिटी का मिठाई है रे। का अपन मार मम्मी रखे रही, में से एक लड्डू चुराए लाएन। ये बतावा, मिठाइया तो बहुत देखत है, तुका वीआईपी क्वालिटी का मिठाई चाही। आ हमरे ताई गिफ्टवा का ला है? सबका बॉयफ्रेंड गिफ्ट देत हैं, तू कौन गिफ्ट लेके आ है? अरे फुलगेना, तू हमका हल्के में ना लेवा करा। कल्लू, कल्लू नाम है हमार, हल्के में ना हई हम। तोका जौन गिफ्ट देबे कि तू जिंदगी भर याद करबू। हाँ, क्यों गिफ्ट दिहे रहा? हाँ, ऐसन कौन गिफ्ट ला है कल्लू? ए, देखबू फुलगेना तो अँखिया तहार फ्यूज होइ जाई, फ्यूज। अरे हमारा माई कुलच्छिनिया, अरे नकिया तो कटाई लिहू भतार काटू, अब कौन गड़बड़ करैया हऊ? हाँ? राम दे कहत हई फुलगेना, अब तोहरे बिना हमें जान ला कि मार मन वन कहूँ लागत ना, एक्को मिनट का चैन ना रहत, एक्को मिनट का। जब तक दिन भर में 10 दाँव तहार मुँह न देख लेई, तब तक जान ला कि हमरे रहाइश नाय होत। मेरे सांसों में तू है समाया, मेरा जीवन तो है तेरी छाया। ओ जन्म जन्म हम साथ रहेंगे, सुख हो या दुख हम मिलके लड़ेंगे। मैं सेहरा बाँध के आऊंगा, मेरा वादा है, मैं तेरी मांग सजाऊंगा, मेरा वादा है। अरे मोरे बपई रे, अरे कलुआ का पापा सुन लइहैं तब तो हमका मारिन डरइहैं। अरे खोद के गाड़ दइहैं, गाड़ हमका। अरे चुप रहो दखिनही, चुप रहो। देख, देख फुलगेनवा का माई कैसे चुप्पे चाप सन्न मन्न मारी के देखत देखत ही है कुल। अरे मोरी माई हो, अरे मोरी माई हो, फुलगेना का माई तो गई काम सनी।